हे भगवान, हम तो जान ला ऑफिस जाइत न थक जाइत, आवत जात काम करत करत। अब मेहरारू बाटिन न, घरे बैठ खात हइन, खाए के ठाठ सोवत हइन, एकदम उनका आरामे आराम बा। का चाहता बच्चा, तोहका हम मेहरारू बनाइ दी? हाँ भगवान, एकदम बनाइ देता मेहरारू, महू देख लेत, बहुत मजा बा बनई में। जा बच्चा, तोहका हम 2 दिन खातिर मेहरारू बना दिन, जा अब तू घरे। ठीक, जात। अरे भगवान, तू तो गजब कइ द्या, हम तो एतना सुंदर होइए। चलत ही अब घरे में काम धाम करे, बर्तन माज ली, लप लप धोइ ली, चली कोयर डाइ दी, बाल्टी पानी डाइ दी, भैंसी के पानी देखाइ दी, ले पी ले। दुआर उआर बहार ली जल्दी जल्दी, तब चली ओलारी कोयरो डाइ दी। हम तो एकदम थक जात ही करत करत। पहली बार खाना बनाए, सब जने 20 ठे नखड़े निकारत हन, केहू कहत हन नून कम बा, केहू कहत हन तेज बा। अरे, इतना कपड़ा हम कैसे धोइ पाउब? चलते ही भगवान से कहि देम ना, हमका मेहरारू नाई सही बे, हमका मनसेधुए सही बाटे, हमका मनसेधु बनवा। हे भगवान, 2 दिन कौनो तरह सहे, इतना काम करे, इतना काम करे, हमरे थकाई लाग गा, लेकिन हमका आइके ना फिर मनसेधु बनाइ दे। बच्चा, ई कभो ना होइ सकत। तोहका हम 2 दिन खातिर मेहरारू बनाए ना, अब तू मनसेधु ना बन सकते। ऊ काहे भगवान? देखा बच्चा, तोहका हम 2 दिन खातिर मेहरारू बनाए रहेन, तू दुइये दिन में गर्भवती होइ गयो। अब तू 9 महीना बादे मनसेधु बन सकत है। पूरा जीवन तू मेहरारुए रहा।